जात है यार, देखी थे का कौने रेट देत हैं, बीज ऊज पता कर ली। नहीं बाबू तो आज हमका बियाज है। ये तो यार फ्री है, पता देख लो, ले लेते हैं। No, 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 no. इसका माल बहुत खराब है ना, बेचू देखो ना। हाँ भैया, का चाही? यार, दिया चाहत रहा ने। केतक भैया? का कौनो रेट है? बताओ, बताओ। केतक भैया चाही, बताओ, बताओ। गेहूँ चाही, मटरी के चाही। तो जौन गेहूँ देखा था हरियरई बोरी के, हाँ। वो है 70 रुपया किलो। हाँ। श्री राम कंपनी का है। और जौन एक ही और श्री राम सुपर 05 के है, हाँ। वो है 85 रुपया किलो। मटरिया का रेट है? ये वाली आ काशी उदय, काशी उदय आटे, ये आपका पड़ जाए 125 मोटकई या रुपया। छोटकई? नहीं भैया, ये तो मोटकई आटे बढ़िया, पर दाल वो लेके बढ़िया खा सकते हैं। और ये आटे फूल बहा जौन दाली वाली मटरिया है। यार, लेकिन हम तो दलिया खाबो ना करिए यार। अरे, वो जौन वो वाली देता हूँ भैया। हाँ, ये वाली। ये वाली। ये वाली देखो भैया, ये वाली आटे नंबर 1 कंपनी, नीजू बीरू कंपनी के। हाँ। तनिक महंगी पड़े, पर बहुत लाजवाब एक काम है। एक गाँव का रेट है, का बताओ? ये है 170 रुपये किलो, कंपनी से एक गारंटी मिली है। यार, बहुत महंग बता रहा। अरे यार, तनिक 2-4 रुपये कम दे यार भाई। 4 रुपये में का पंडित के दक्षिणा या कम हो गए, 2-4 रुपया? और वहाँ यार, वो वाला ओकरे बगली देखा, हिमालय कंपनी के है। अच्छा, एक छोड़ा। हाँ। हमका ये बताओ, धनिया का रेट है? धनिया की कितना चाहिए? एक पौवा 50 रुपये पौवा है। फरे वाली ना? हाँ, का बहाव वाली लेबे? हाँ, तो 50 रुपये। चाहिए, बढ़िया बढ़िया गुच्छा हो, ठीक। माल बढ़िया मिले। ठीक, ठीक। तो कौन का रेट बताएगा? अरे यार, कहना तो को बताई भाई, ये है 70 रुपया, वो है 85 रुपया। डाई बता रखे हैं कि नहीं का बताओ? हाँ, डाई बहुत यार, वो कितना कै रुपया पड़े? वो 1600 रुपया बोरी चाहिए, नवरत्ना कहा है, 1600 रुपया बोरी। लेकिन बहुत महंगा बताओ ता राजा। महंग महंग नहीं है यार, ये है। यार, इतनी खरीदे थोड़ी बाटे, इतना महंगा नहीं बिकाती है। जहाँ सस्ता मिलता है, वहाँ ले लिया भाई, और का बताइए। सस्ता तो यार मिलबे करे, लेकिन आप सब समझ के आए हैं, लेकिन अरे, 10-5 कम हो जाए, इससे ज्यादा का होए, 10-5 कम होए, उससे ज्यादा ना हो पाए भाई। यार, देख ले, अगर लगाओ तो लगते ले ली, नहीं रहा दी। भाई, 10 रुपया कम दे पाओ, उससे ज्यादा नहीं। चलो ठीक है, फिर हम चलते हैं। ठीक है। बात नहीं ना तो। जा। का हो भैया, कहाँ जाता है? हैं? हियाँ आओ, हियाँ आओ। हियाँ आओ, आगे आओ। यहीं मिल लिया। इतना देर बलवाया, का कुछ लेके रहा है कि वैसे रेट में पूछे आ रहा है, बताओ। तो ये करा यार, यहाँ तू हमें दुकान भाई। हैं? बतावा, बतावा। बस, अरे, रहा दे। अब दोबारा आया तो लेके तब आया, पूछे ऊछे जी ना आया, ठीक है? यार, हमके तो यार माने लगा, तब आ जाते तो दुकान में हम ना कर पाते बात। ठीक है, लेके हुए तो आया, बिना ले बिना जी ना आया। लेबे ना करब, उहे ना करब तोरे खिया, जा। ठीक है भाई, जा।